खात खात एकदम अनघा छटक गई मटरी के खियावे दहिजरा के नाती, हाँ? जना मूंग बोए रहे, मिल गए 5 किलो, चले अब 2-4 महीना, ओकरे बाद देखा जाए, हाँ। ए पतोहिया, अरे सुनत है रे? माई। अरे। माई, एक काम हम रहायत करे के, समझे? हाँ, कतई करबे ले, तई कर। माई का पकड़। हाँ। माई, अब हम जाती कमाए, समझे? अब मैं तोका इतना इतना पैसा भेजब, अपन बढ़िया बुढ़ाई बिताए ले। गोबर खउआ ही है, तोसे काम होबे नहीं करे, हुआँ का तोर मौसिया बैठा है, हैं? आयो रे माई, क्या दे रे? हैं? नहीं, बुढ़ाई नहीं काम करते, हमका अच्छा लगे। अच्छा लगा सा, दहिजरू के नाती आज तू देखे है, तारे आँखी देखा ले गोबर खउआ हुआ है। क्यों रे? अगर तो पतोहिया। पतोहिया, ये ला पतोहिया रहता, तो हम कहीं भी देखे के पड़ा था। क्यों रे? नहीं, माई, सही रो मत। आज बहुत गरीबी दूर हो जाए, माई। हम जाती कमाई के आउब, तोका इतना पैसा भेजा। इतना गरीबी दूर हो जाए, हम बुढ़ाई के कब फूटी कौड़ी ना देके, ओके मोर भतार बा, गोबर खउआ, खाली मछरी मारे, कहाँ, कहाँ, आयो रे माँ। इन्हें तालाब में। हम जाती माई, ए, सुनत है रे? हाँ हो। हाँ, लिया मोर बैगवा, हम चली। हाँ, ला, ला। हाँ, हम जा, माई। हाँ। हम जात ही, समझे? जात है? हाँ, अब पतोहिया का बढ़िया ध्यान दे। हाँ? समझे? हाँ, ठीक बा। जाए तो फोन कर दे। ठीक बा माई, हम जात ही। हाँ जी। पालागी माई। खुश रहो। फोन कर दिया पहुँचे के बाद। ठीक बा, ठीक बा। हाँ, फोन कर दे। हाँ, भाई। का भा अम्मा? ई बताओ। हाँ। रोज दाल खात खात मोर एकदम करेजा ठेठर होइ गया बा, मटरी के। हाँ। आज मूंग लिया है, हाँ, एक दाल डाले बढ़िया से। हाँ, ठीक बा अम्मा, तू ढेराइ जा, वहाँ हम दर के डालब। हाँ, ढेराइ देता है हम। हाँ, हाँ। ढेराइ देता है। हाँ, दे, दे। हम जाए तब से के चूल्हा बासन कर ले ना। हाँ, चूल्हा बर्तन जा कर ले। हाँ, हाँ। और गोबर खउआ कहाँ बा? ए अम्मा। अरे उहे मोर भतरा है उनके। अरे मनसे रुक रेड़िया आ जा, तू कैसे बोलत हो? अरे वही ला बाबू दहिजरा का नाती, रेड़िया मोटर दुकान ऐसे लाते सत्ता गाड़ी दे, हाँ। अरे और का? अरे ऐसे बोल ना, क्या, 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 क्या नहीं तो बोलत हो? बहुत तारीख दरिया में, और जानू, और राजा, और सैया कहत रहे। लेकिन लोग का सहूर को बैठा नहीं ठीक बा, हम ऐसे शराब मोरे नैहरे के पूरा गहना गुड़िया बेच के बताओ। ये बड़ी मार का बेच, बेच के हम का भवा? पूरा घर का बेच, हमार अम्मा दे रही, चाहे बिटिया ले जाओ, एक बहिनू, और तेके संभाल के रखू, लेकिन गोबर खउआ, पूरा दारू पी के बेच रहा है। जा, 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 बाहर आदमी है। आदमी हमारा है, हमारा बुढ़ाई के पूरा सहारा चले के सेवा करे हमारा। अरे हम बाटी नहीं अम्मा, काहे थे? हाँ, पानी नहीं बरे सब जने कुतरी रहबू घरे में, ना जगह ना अच्छा। हाँ, हम जाता। हाँ, ये का दर्द के काम ना। ठीक बा, बाबू, उनका सुबह पतिवार है। चला, ठीक बा। हाँ, ठीक बा। हाँ। ए भैया कहाँ गए? भैया तोहार बिट्टी गएन परदेस जानू। हमें तू बतउबो ना कि उ चला गएन ऐसे? तू रहबे ना कि तोहका का बताए, जानत हऊ तोहार बियाह शादी के है, बहुत कर्जा रहा, मार कर्जदार घरे आवत रहेन, तो उही मारी हम कहे जा तू कुछ कमा धमा। आई हम यस जानत होई तो बियाहवे न करे होई 2-4 साल। ई बताओ कैसे तोहार बियाहवा न करी? धाई कहूँ वहाँ लग चपक के बतियात हऊ, धाई वहाँ चपक के बतियात हऊ, इही के मारी तोहार हम बियाहवा के है। अरे भौजी, ऐसे जिन बोला तो केहू से बतलान होबू। हम ना बतियान है, समझो, यहाँ तोहार सहुरवा देखे, यहाँ के मारी हम कहे जल्दी से बियाह करके का हटावा। उमर समय ऐसन हो तो सब गड़बड़ाई जात है, समझू कि नाई? अब रात की गलती देखू तो बस उहै जिंदगी भर कहबू। कहब ना। हाँ। एनहन के लेके चलें ढोवें। जल्दी जल्दी बटोर ले। अबे खाना बनवाई के बा, हमार बुढ़िया कहे हमार पतोहिया पता नाई का करत बाटे। अरे केकर फोन है आज भैया? अरे मोरी माई उठाओ के हैं। हाँ, हेलो। हेलो। हाँ। काहे बहुत उदास हो? का करी, उदास न रही हो, आज हमरे चला गएन। अरे तब तो तोहें खुशी रहे चाहे, हम बाटी तब तू उदास हो। अरे, ई त बतिया सही है, जानत हा कुछ त भाई फरक परबई करे, मनसेधू चला गवा अब हमार। अरे छोड़ तू मनसेधू के, हमार तोहार भगवान बढ़िया से मौका दिहन जुगाड़ बनाएन, ते बतावत हूँ मनसेधू। हाँ, मौका त बा हो, बा हमार नंदिया बा घरा। अरे नंदिया बाहर बाटे, आवा है खेतवा में बाटी हम, बसवरिया कैती है। चला ठीक बा, अच्छा हम चोराई के आवत ही। हाँ, जल्दी आवा। हाँ, चला ठीक बा, हम रखत ही। ठीक बा, रखा। हाँ। जाई हम चोरी से। ये भगवान बचाया कि वो आवे, बड़ी देर लागत है, पता नहीं का करत है। अरे, आ गयो, का करे जा? का हो? घर चला जाए। क्या चल बा? बैठा तू आए हुए ने। आखिर हमार बुढ़िया गई खेते कहवाई ने। छोड़ा बुढ़िया के। हाँ। कबहू ना आए देखे से आज का आए? हाँ, कुछ हमरे बुढ़िया का अखिए से कम दिखाबो करत। माले ना दिखाता भाई। तो और बतावा? और सब ठीक हो? अच्छा, ये बतावा, उ पगला मनसेधुआ बे परेशान रहू? अरे, उ पागल न होई, हमार पतिदेव घाय। हम के ही? अरे, तो हम हा हो, जानत हा, उ घरे का है। उ है तब ओटे ओटे हमार है। ओटे ओटे बतावा। हाँ, तहीं। तब का? और मोहमाया बे तोहार उही चक्कर में। अरे, अपना गवा जाए देवा की। हाँ, तो और बतावा तब। सब ठीक बा। ठीक हो। का भा? अरे, तू कैसन महकत हा हो? ये तो आज हम तोहरे लगे मिले आवत रहे, बढ़िया सेंट वेंट मार के आए हैं। अरे, मरी माई, सेंट ना महकत, तोहार कुल पसीना गन्हात। अरे राम हो। कहाँ ना का हो? बदल गया पहले से। हम बदली नाही, हम नहान नाही है, समझा? चुप रह तू। अरे माई हो। अरे मुसहरवा, तै आपन मेहर त ना रख पावत है, अपने के केस चलत बा कचहरी में, दूसरे मेहरारू के लेके तू भगाई दू, भगाई दू, हाँ? हम्मा त कहू कि तोहार चाल नाई लगत रहा, कोलिया अतरे लइके इधर उधर करत रहे, त ई बिना बियाह कइ दू। अरे तोहार त बियाह हो गया। चला अम्मा का, चला। मनसेधू क भेजे हउ बहरे कमाए गए। मोर बिट्टी बताओ। नाई, हम नाई बताओ। फोन करके ओनहु क बोलवाओ। और चला पहले अम्मा से हिसाब मोर बिट्टी अपना भैया जिन बताओ। खाली नीक नीक पहिरे के चाहे, नीक नीक चापे के चाहे। हाँ? दुआर आंगन के मतलब, केहू आए देखे कहे, "ई दुआर है?" नहीं। दुआर है, ई काकी के? हाँ? सब औला भरा नहीं तो एक एक टाठी चाप ले है, और ओकरे बाद कुछ बंद करा ई झाड़ू पोछा। कस रे, काहे ओके मुड़वा पकड़े है रे? अरे भाई, तू सुनबू ना? हाँ। तू इनका गोड़वा हथवा कुल पकड़ ले। हाँ? भैया भेज दिहइन परदेस कमाए। हाँ? और अपना उ करियवा साथे गए यहीं चपक के एकदम हम, ऐसे हमरे शर्म लागत बा कैसे बैठी रही। अरे, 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 करे, करे भतार गाड़ी, हाँ? करे, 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 भतार गाड़ी, करे, हाँ, करे, करे, हाँ। मार दी तो को मारे फिर ना। मारे, मारे के, चबाई ना हुआ, चबाई ना हुआ, भतार गाड़ी। अरे मोरे राम रे, मोरे नाक में दम कइ दे दी। सुन बे, हाँ? रे, सुन बे। हाँ? आराम से सुन। बोल, का सुनी अब? अरे मेरे हाँ? पापा रे। इनका छोड़ दे बस। भाई, एक चलते फोन कर दे, आवे और इनका काम तमाम। पकड़, पकड़, हमका चबावड़ी रे। हमका चबावड़ी। भतार गाड़ी के, भतार से हाथ आई। आ, तो का, आ, कई भतार चाहे रे, कई भतार चाहे, पकड़, पकड़, पकड़। माई हो। चबावड़ी। अरे बिट्टी, हाँ? बचावा। बतावा हमार, माई, बतावा। भुताई गई है का रे? भुताई गई? हाँ, हम पहलवान हो जाबे, हाँ। आराम से सुन ना। हाँ। भैया फोन कर दे, उ आवे, उ अपन जौन ओकर मन करे तौन करे। अरे चटौनी, तो का बड़ा हमार बेटवा, हाँ, लाखन कोस दूर गवा, और तो हिया लुक्की छुपा खेलत है। ए, मोर अम्मा, बताओ जिन, फोन जिन कियो, हम तोहरे गोड़े घिरते ही, अब ऐसे न काम करबे, कान पकड़त ही। ना करबे? नहीं, ना करबे। उठ बैठ, उठ बैठ, खड़ी हो। ऐसा नहीं। हाँ। हाँ। अपने बाबू के, अपने भैया किरिया खाए, ऐसे ना करब। करे। अरे, हम किरिया खाते ही बाबू भैया के, हम ऐसे काम ना करबे। ना करबे ना? नहीं। चलो ना, दाग का छोड़े आए जब तो कहा। जान ऐसन गलती ना करबै। अब सुन लू। हाँ, हाँ। हमें बहुत ताना मारे हऊ। आज के बाद अगर ऐसन भा, तोके छोड़वाए न दिहा त हमहू कौनो दिन के नाई। नाहीं बिटिया, अब ऐसन ना काम करबै। हमारा जवानी रही, कब हम एक भतार के छोड़ के तू भतार नहीं देखे। हाँ? अब बस कर। भतरासी होई गई तो काहे मेरे भाई तू भाई होगा? हाँ? कर रमड़वा के माई होई जात ही। जा तू। अब ध्यान दिया रहू। हाँ, हाँ। भतार का तोहई लोग का बचाव है। नहीं तो का मार को का हुरपत उतार लेत हम। हाँ? अरे तो जाए दे, घरे की इज्जत अपनन के तना हौ। हाँ। हाँ। हमरे आँखी से हट जे, हट जे तब हमरे आँखी से। जा दे। पगलाई गई भाई। हाँ, हाँ, पगलाई गए। हाँ, पगलाई गए। चबाई जाओ बाबा।